आइके भर लिहलस हमके कुअरा में, टोना लागे ना हमरे सोना के। यह लाग यहाँ फोने मा। अरे लाव, कुछ बनाए बनाए ही, एक खाई ली। आज खाना वाना कुछ नहीं बना है। ई तो हम अपने जीव का मढ़ी कइली हन, हम पतुआ का वाला यार हन कि खाली खाए बिना मरी था। करे, ई तो खाना मा काहे नहीं बनाए? जाओ बनाए लो, खाए लो, हमसे ना कहो, जानो कि नहीं? तो ई का करे हमार पतुआ बन के आ रहे रे? हाँ? तोकर मुँह निहारे करते तो कल आला हन हमरे लोग। अब आवे दो हमरे मर्दू का, पकाई ते कितार बाप ऐसे रोज हमसे लड़ावे। जब हम फोन लेके बैठब कुल काम धाम करके तब चलाई है। काहे कहाँ से जब मोबाइल लेके बैठब तब फाट पड़ा लो, ओकरे बाद ना देखाते हो। जाओ, जाओ, कहि दो मने हम डेरात हई का? सगरो टहल कुल हमरे घर का, घर मा बैठी ही हमरे, बात आवत बगलन से। तब का सास ससुर के घर मा ना बैठा था, तब कहाँ बैठा था? तो बैठी रहो, हाँ, मैं सार वनहू, आज ना खदेर दिहन तो कहीं है कहो। हमें धमकी देत ही, जान पड़त है, सार हम उजार दिहन हमरे पूत होई के। ई बुढ़वा मरतो ना है, कोरोना में नहीं मरी है। भाई वो क्या बेराम तो अस्पताल से बच के आई है। नींद में नहीं मरा ले करके ऐसे जिया में, करिया ज्यादा कत्ती। आज यह बढ़िया कमाई भा हमार। चली तो हमरे मेहररुआ चीजियो टूटा उटा है, जोड़वायु दिया। अब का बोला, कुछ खर्चो बर्चा दे दिया। बड़े जोर भूख लागे, चली पहले घरे खाना खाई तब। का करी, मारे भूख के तो हमरो पेटवा कलकलात है। बकिर तो हमार बुढ़वा टुढ़वा शांत ना रहता, हरदम पकड़ पकड़ करे रहता, मारे को और नहीं बनाई, ना खाब ना खियाई। आई गयो? हाई पैसा पकड़ो। हाँ, आई गए। लाओ, खाना डरिया दो, हाली से खाई ली। और ये अब हम पगार पाए बाटी, अभी एक पगार और मिलबे है। खाना वाना तो हम नहीं बनाए है। अरे, ये तू काव कह रहा है? काहे खाना बनाए? अरे, काव खाना बनाए? जने तेरे बाप हम जो एकदम कच्चा करे रहा था हमारा, रोज करकच, रोज झगड़ा, रोज बवाल, पर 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 लगाए के दिमाग खराब रखा था। वही में हमारी इच्छा उच्छा मरी है, भोजन पानी बनाऊं मने नहीं कहत, कुल खुशी मना गए हुआ था ये कुल। आज हम ऐसे भूखा ही ना खाए ही ना खियाई बन है। और सौदा ही कहे तो जाओ बुला लो, बुढ़ऊ बनाए डारा, खाए लो दोनों जने, वही में हमहू पाए जाबे कर। का बताई, ऐसन बाप हम अपने बाप से बड़ा परेशान होई गई। आ जावे तो उन्हें बताई था। तू जाओ हमारा निया बना डारो खाना, बना डारो, हमरे नाते बनाई दियो। और रही बात उनका, उनका तो हम जौन नहीं तौन करब। आज वो कि तो घर छोड़ी के भागिन जइहैं कि तो रहबई करिहैं। सुनो ई। हाँ, बोलो। उन्हें समझाए दो कायदे से, जब भी कुछ होता तब हमरे नैहरे मुड़ा धइ के हमें बोला लागा ना। तू टेंशन ना लियो, उन्हें तू जितना ना कहतू, तुमसे ढेर हम कहब। बुढ़ाए गए हैं तो अपन बुढ़ापा लेके ना कहूँ बैठ पावत हम, पर पराने खाना पाई हमें। तू टेंशन ना लियो हमार रनिया, कुछ भी बनाई दो कच्चा पक्का, ठीक है? हम खा ली, लागे बड़ी जोर भूख। अब एक रुपया संभाल के धई दियो, तोहरे कामे कत्ती है। अच्छा ठीक है, आज तो मरद हमार कमा के लाया, हम दिया है तो बना दी था, अब फिर बिहान से हड़ताल राखब, बुढ़ऊ मुराही झारब। चली था फिन से घरे, अब आज तो खाना वाना बनाए हुई है तो देखो, ये कमनाई कम हड्डी है, हमरे खात ही, हमरे में रहत ही। बैठ के मोबाइल पर इंस्टाग्राम चलावे टाइम मिल जाता, खाना बनावे टाइम ना मिला था। घबराए ना, आज आर या पार होई के रही। ये का अब हमने खाना बनायू? आई गयो तुम, आई गयो कचवावे, फिर उतार एक सवाल रहा था हमसे। अरे कोहो मने तू कोनो रजवार बिटिया हो कि एक और बना के दे ना सकत ही? का भाई, का होत है? आओ देख लो का होत है। ये देखो, फिर ऐसे टिभोली सुनावत हमरे नैहर मुड़ा धई के। का हो पप्पा, मने नाई जिए देबो, बौराई का हो तू, हैं? सटक गए तार दिमागवा मकवा का बुढ़ौती है। अरे करे सारे, मने खाना मांग लिहन को तो कोनो बेजा कई दिहन रे। बप्पा हो, हमार मेहरारू तहार संती खाना नाई बना पाई। अरे मने ऊ काहे रे सारे? एक तो तू बुढ़ौती में टिपिर टिपिर करे रहत हो, दूसरे तू कब्बो भाई मुंह से सोझ बोलते हो नाई, तो तहार धरता नाई ही। अच्छा सरऊ, करे रहो ऐसे तू, घबराओ ना, हमहू छेदी होई, ऐसा आसानी से पीछा ना छोड़ब। हाँ, हाँ, जाओ, जौन उखाड़े खोई उखाड़ लिहो। सरऊ बापे कस बोलत है, यह औलाद हो, इन्हें पैदा करे रहन, सार। जाए दे, तू टेंशन ना लो, अब फिर नहीं लौट के। अरे, हम उनके चाहे टेंशन ली था, हम तो चाहे था चला जाता लौट के ना, हम तो हूँ गजब बात करत हो। देखी तो, ई का रोज छोटका बप्पा से लड़ाला हो। ये तो लागत है घमासान छिड़ा है। चलो देखी तो, देखने में क्या जाता है। अरे करी मने सारे हमरे पहले से लकवा मारे है, चाहत है कि और लकवा मार दे रे। ई का होत बा, का रोज ठाने रहत हो? अरे झिंगुर भैया, ना समझा लो, ये ई रोज हमरे मेहरारू के नैहरे मुड़ा दे दे, और हमरे ससुरारी मनइन का रोज नेउता था, और रोज ऐसे लड़ाना, रोज एकर दिमाग खराब करे रहना। हाँ, जब नैहरे नाव लेके केहू के कहिए तब तक बेकार नहीं लागी, कैसा पाइप के जमाना में? देखो, देखो, ये पतुआ हूँ, ये कवर बना के ना खवा सकत ही। दिन भर वो फोन ले इंस्टाग्राम चलावे ली। अरे तो तुहसे वसे कुल से का मतलब? इंस्टाग्राम चलावे, चाहे यूट्यूब चलावे, चाहे फेसबुक चलावे, का मतलब हो कुल से? तुहई जौन से मतलब रहे, वही से मतलब राखो ना। इतना पीछे पड़बो तो एक और ना मिले अब के जमाना में, पतुहन से। हमें तो लागत है कि तुहू बहुत बोला करत हो, इतना बोलत हो तब्बे तो पावत नहीं हो एक और। तनिक दिमाग से काम लिया करो, बुढ़ौती आ है, दूसरे हसे सहारा लिहे, सहारा अब के होई। आओ चलो, चलो भाग, चलो, चलो हमरी ओर, चलो एक दिन चाय पानी वहीं पी लियो, तार झगड़ा गुस्सा शांत हो जाए तब आयो। ये रोज रोज देखी तो लफड़ा ही लफड़ा शुरू करे रहा था सब। हाँ ले जाओ इन्हें झिंगुर भैया, और कायदे से इन्हें समझाए दियो। आओ चलो, चलो तनी भर ठंडे दिमाग से पानी वानी पी लियो, चलो। खाए बिना मरी था हम। देखो यही नौटंकी के नाते हमारे एक कवर बुढ़ऊ नहीं दियो, मन कहते झूठो का नमाव था, खाए बिना मरी था हम। कहे दो इनके कहे का हुआ था, लाई कहाँ झिंगुर भैया के जना समझावा बुझावा, चुपाई मारे रहो। चलो बनाओ हमार रनिया खाई। बैठ जाओ इत्मीनान से वही कुर्सिया पर, अब्बा पानी वानी मंगाई था। कहाँ है वो? ये दखिना, हाँ। अरे दखिना, हाँ। अरे तनिक पानी वानी ले आओ तो। हाँ, का बोला है? अरे, ये बप्पा कैसे हमरी ओर? अरे सुनो, पहले जाओ ले जाओ पानी वानी पियाई दो, तब हाल चाल पूछो। ठीक, अच्छा, जात है। देखो, एक ठो तोहरे लोग का जोड़ी हो, कितना अच्छा है। तोहार मेहरारू बाऊ नीक, जौन कहत तौन मान जात ही। हमार मेहररुआ बप्पा, हमार मेहररुआ, हमरे मेहररुआ कहत ह परियम क भूखी ही, परियम से बोलबो तो जनवा निकाल के दे दी। और जतह तनिको इयड़ बियड़ केहू बोला तो उल्टा बर्दाश्त नाहीं करी। हाँ, हाँ। लियो, हले, लइयान बिस्कुट पानी पारले। लाओ, यहीं धई दो। ले, हले बप्पा, मुकुराई लो। खटिया पहिया धई दो बच्चा। ना एक कौरवा खनवा देती, ना पनिया देती, वह मोबाइल दिन रात चलावत ही। रे, वसे चार पैसा जो कमाबो करे थी तो हम एक टुआ के ना बोलित, खाली दिन रात खाली मौज मस्ती देखत ही। एक होशियार कुल हैं, बैठे बैठे खटिया बेड पर बोल दिहैं और इन्हरे दिन भर जुट के उहे कुल देखिहैं। उन्हरे तो होशियार हैं, अपन पैसा बना लियत हैं, और इन्हरे मूर्ख पतोहियन का नाई तनिको समझ में आवत है। आपन समयो गवावत ही, आपन कमो बिलात है, दूसरे कमवा में चूर हैं कुल। अरे खाली देखी था कि ऐसे बेडा खटियो बैठे बैठे कुल रुपया बना लेती हो बोली बोली उन्हरे। यही मारा हम बप्पा मोबाइल सबाइल एकदम त्याग दिहन। कवन फायदा है ओका देखे? तनिक मनोरंजन वाला कुछ देखे तो मजा आवे। और तोके देखे सुने तो काम बिलवा थोड़ा ना काम कई के। देखो तोहरे मेहररुआ कितना अकिल बुद्धा है। पानी धानी पी लियो, अब दुई कवर बनवा दी था, खा लियो, फिर जा सूतो। अना हे बाबू, हम वहरिया भेजबे न करो। अरे ऐसे कैसे? काहे ना वहरिया भेजी? वही वहरिया टुनुक के गए रहो, अब वही वर तुम्हारा है। वो तो बस थोड़ा सा ममता जाग गए, कहन चलो अच्छा बाप हुआ। हाँ, जौन जेरा कहे कहो बनाए दिखाई लो। देखो घरा दुआरवा हुआ हुआ है, जेकरे में हो तेहिक, और जेकरे में रहबो तेका देबो। तो हम कहावे वाला काम नाई करब। तू खुलेआम उन्हीं कुवर गाहो, तो उन्हीं कुवर रहो। हाँ, इतना हो सकत है कि जहिया लड़ाई झगड़ा कराए उनके लोग, तहिया धीरे से घुसुक जाओ, हियाँ हमार मेहरारू बना खवा के वही दिन पेट भर दी। अब ऐसे ढेर तो ना कुछ कह सकी था। अब हम राख ली तो बहू हो कहिहैं लइके चला गई अपने घरे राख ली। और का, अब जेकरे ऊपर विश्वासवा कई के जेकरे वरिया गा हो तेकरे वरिया रहो। बाकी कोनो दुख तकलीफ जहिया मिले घुसुक जाओ, खवाए दिया करब। पी लियो पनियम बोर बोर बिस्कुटवा खाए लो कुल। बाबू, एकरे वरिया हमार पेटवा भरत रहा, तोरे मेहररुआ छल कपट ना आई है, ऐसा परियम से पेट भर देती है, पूछो ना। अब हमरे वरिया बप्पा मियावा ना आई है चुनाए पाइब, नोने रोटी पइबो। अरे परियम से नोनवै रोटी नीक है, बकिल तो सुख के घिउ रोटी नाई नीक। जाओ हो ये दखिना, जाओ जौन बप्पा के जेरा कहा बनाए दे यार, खाई ले। का खाबो बप्पा? हाँ दादा, बूढ़ पुरानी हाँ खवा दे, पुण्य मिली। बथुआ का साग और भर पेट भात और ओकरे साथे टमाटर के चटनी पीस दिए पतोहिया और मुरैया पातर पातर काट दिए। तो बेथुआ तो ना अभी खोटे है, ओका तो खोटहू जाए परी। जाओ ना, वह घर पिछवा चली जाओ, अलुइये मुड़िए ढेर कुल बेथुआ निकरा है, खोट लाओ। अभी सिंचलो ना है, जौन मोट मोटा बा तनी घरी मुखार लेबू। अच्छा ठीक है, लाओ खवाए दे दादा। हाँ, नहीं मरी हर जाइए तो पछताए परी। बाबू रे, हमसे बहुत गड़बड़ाई, हम पैसा वाला देख के ओकरे वरिया होई गए रहन रे कि नीक नियर बढ़िया बढ़िया ओकर मेहरारू खाई, हम खाबे। जैसे जे खाई तैसे ते खवाई। अच्छा, तो खवावत तो ही। हे रे बाबू, वहरिया रही था तो जान परत है जैसे नाते बाते मा है, और तोरे वरिया ऐसन लागत है जैसे आपन। अब यह जुनिया तो खा तुहाँ घुसके परी वही वरिया चाहे जौन हो। अरे अच्छा बाबू, खाए ली तब घुसकी। हे, हले हो, चैया पी लियो। अभी बताओ, दलिया कै सीटी में होई? के है दलिया? दुई चार सीटी। अच्छा, और छौंकब के थुअस? उ का हुआ फ्राई पीना है। बढ़िया जीरा, मरचा, तनिक भर अदरक कैसे महीन महीन कतर लिहो, और टमाटर काट लिहो, धनिया पत्ता काट लिहो, लहसुन, प्याज, और खूब चटक के बढ़िया फ्राई मारो नीक के। तनिक सैगर तेल डारी के, तब देखो दाली का मजा, कितना स्वादिष्ट दाल बनी। अच्छा, हलो, तब चैया पियो तो दलिया अभी होई जाए तब छौंकी। यही बतावा करबू तो आ जाई हमरे। हाँ, हाँ, ठीक है। वाह रे कलजुगहा पूत, मेहरारू कहती ससुर को तू खाना बनावे सीख लिहो। बनाओ, बनाओ ससुर को, तू यही लायक हइये हो। आइ गयो तू दिमाग खराब करे। वो बैठी मोबाइल चलावत है, ससुर को खाना बनावे सीखत है, दलिया कैसे फ्राई होई। देखो हम कहे रहन फिर भाग कब यहाँ घबराओ ना। अरे तो हम कहाँ घबरात रहन, कहे ना रहन तोसे हम इतना नहीं घबराई था, मालूम है। बनाओ बढ़िया, मेहरारू करती बना सकत है तो हम कती नहीं, हमहू खाब फ्राई मार के दाल। और चाहिए तो जैसे जानबूझ के बनाए रहे 3 कप। बप्पा हो, तू हमार खर्चा नाई आड़त हो, जाने हो कि हम तुहे खवाई, एको रुपया दे दिया थो का कि दे दियो, जेकरे वर खाओ तेका दियो। ससुर को तोहरे कौन कमी है हो? काहे पैसवा कहूँ पेड़े में फरत है? दिन रात एक कई का अपन खून पसीना गार के हमरे मर्द कमात हैं, और हमरे मर्द के धन देख के 72 जने मुँह बाय के लपकत हैं। अरे तो मने तू हमरे कमाई के हिसाब लेबू हो? नहीं कहूँ, जान पड़त है तू खाते हकते नहीं कि ना हिसाब ली। चुपाई मारे रहा दियो ना, या जो नन्हा दाल फ्राई खा लियो तो भिन्नही भर में घरे ते खाए नहीं परी है, घबराओ ना। ठीक, अच्छा। अब आइंदा दोबारा आवे कोशिश ना करो। सार बैलाए दिस। चला जा टिंगरी टुंगरी अपन रहत हमें जौने वर देखाए। आयो ना आयो। आयो तो सुधरी के ना, अब आयो ना। अरे अब हम झांका बनाई। हाँ, हाँ, जाओ। देखियो, गए, छुट्टी मिला। हाँ। अरे रे बाबू, बैलाए दीन रे दोनों परानी है। कहीं ना अब आयो तो सुधरी का ना, झांक्यो ना। हमरे बाबू मरी जाब कहूँ टरेने वरेने तेरे कटका बकल तो अब जा बनाई। मिल गया ना तुहाँ सबक? हाँ, मिल गया सबक। तो ऐसन करो बप्पा, टेंशन ना लियो, दुई कवर खाओ, प्रेम से रहो। तू लिख दियो कुल वन्ना, हमें तार कुछ नहीं चाहिए। दुई जून तुहें खवाए हमार घटी नाई। हे रे बाबू, चल ना, चल पछिलहर क सबेरवा उठ के तोरे नाव कुल कई दी। अरे हाँ, के जाने कब हार्ट अटैक होइ जाए, मनई मरि जाए, मौत क कौनो दिन नाई निश्चित है। तुहैं लिख दिए बाबू तो हम निश्चिंते मरब। ओकरे सारे क बड़ा गुमान होइ गा है। सार संपन्न है, संपन्नन के ना, जौन संपन्न होत है, उनके ई कुल नाय देखात। अरे बप्पा, तू चिंता ना करो, हमें कुछ नाई चाही, तू लिख दे, उन्हें पाई पाई, कही तो है, हमें नाई चाही। अरे हमार जौन मन कही तौन करब कि तोहरे कहे मानब? भले लियो बल्टिया, जाओ गइया लगाए दियो। जाओ छननिया ले आओ, ओकर गोड़वा बांध दी, छटकई ली, तब बैठे निश्चिंते दुही। अरे भैया, ये छेदी काका के बेटे आप ही हो? हाँ, हाँ, ये नहीं हुआ, मर गए का? हाँ, हम ही हुई। काहे? तो कृपा करके ये घर दुआर सब उनका छोड़ दीजिए, वो अपना सब बेचकर अपने उस बेटे के नाम कर दिए हैं।